अब अयोध्या छोड़े से पहिले राम जी ई देखिन कि सबसे ज्यादा जौन गाय वाय आइ गे रही, सब आइ गे रहे, तो वह जानवर आइ गे रहे, तो सब जानवर यहीं रुकि गए नदी के किनारे, कदमे नाहीं बढ़ाइन। जब राम जी उतरे तो राम जी उनके ओर इशारा कइ दीन और मना कइ दीन कि तोहरे सबका आवे की जरूरत नाहीं है, अयोध्या यहीं है, अयोध्या यहीं रही, तोहरे सब यहीं रहो, एसे कोनो फर्क नाहीं परत कि हम हई कि नाहीं हई। लेकिन ई बतिया उनके केहू सुने के राजी नाहीं रहा। तो ऊ जौन जितनी गाय वाय रही, ओकर नाव एक ठो परा गोप्रतार घाट, कि गाय जहाँ आइ के रुकी, ओकर नाव गोप्रतार घाट होइ गए। और गुप्तार माने गुप्त होइ गए, राम जी आइ के हियाँ, तो गुप्तार घाट होइ गए, ऊ बिगड़ि के रहा गोप्रतार। अब अयोध्या वाले यहाँ से जाए के वापस लौटे के हिम्मतै नाहीं जुटाए पावत रहे, सोचे नाहीं पावत रहे कि वह अयोध्या मा वह कैसे लौटें जहाँ राम न हों। बहुत कष्ट वाली उनके लिए बात रही और उनके लिए ई समझ पाइब कठिन रहा कि, लेकिन उन्हें फिर ई लागत रहा कि राम जी आदेश कीन है। जैसे राम जी सब अपने भाइयन का, भाइयन के लड़िकन का, लव कुश का, अपने लड़िकन का सब हिस्सा बाँट दिहिन, इलाका बाँट दिहिन, वैसे एक आदेश उन्हों सब कोनो ई छोड़ के चला थोड़ो गए।